सोई रही ना, कहीं कुछ काम त कइ लेवा करी भला, लेकिन कौनो काम से मतलब ना रहत उनका। ई का कहत नहीं है? अरे, हम दुआर बटोरत हई। जा अंदर कुछ काम कइ ले। अबे तक हम दुआरे बटोर दे, तब तक तू आइ के खबर खबर करियो। जा अंदर काम करे। और अम्मा? और सब ठीक बा। कैसे वो चली गई? अब बताओ, सबेरे से हम लपटिया नहीं, घर ओसार दुआर कुल बटोर लेहे है। अब दुआर जब बटोरे के टाइम आए तो इन्हें का जरूरत है बाहर निकले के? अब के समझावे? तोहई समझावे, हम समझाउब तो बुरी बन जाए, का मतलब है? अरे तो तू हौ ना, छोट हौ, जा घर में करा ना। अच्छा अम्मा, हाँ। पतोह उतारे हऊ, हाँ। भुलाइ गयो के छोट है के बड़ा? अरे हो, चश्मवा के नंबरवा कम होइ गयो, चला चेंज करवा दी मछली हो सकत है। ना? आती हो? हाँ। अरे बहिनी, हम ना चिन्ह पाए हैं। वैसे तो हम सोचे दोनों वैसे हऊ ना, दोनों मिले। हमरी नाईं है का? तोसे लम्बी बा ना? हाँ, हमें तो बौनी बौनी कहबे करत ही। चाय वाय पियो कि नाय? दिहे रहू। दिहेस ना छोटकी? अबे कहाँ दिहे? अब है नहीं बताई। छोटको, ए छोटको। अरे यार, अम्मा के चाय दुहु कि नाय यार तू? तो हम चाय बनाइ के अम्मा के ना पिया सकत हो? चल, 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 ये बतावा। चाय लेके आवा। दुआरमा तो छोटकी बटोर रही है। अम्मा हो, एक बात बताई देते, घर ऐसे ना चले। हम कौनो काम करत रहब, ये हाथ से छीन के ओका काम करे लगी। जब तोहे देखी तब, और तोहे न देखी तो चाहे छोटका पटकन चाहे जवन करे, तब इनके हाथे कौनो काम ना दिखात है। अब हमहू ना करब, ऐसे घर ना चले, बताई देत है। ओहो बड़की तो हद में देखा देख करत रहत है, कैसे तू चिल्लात हऊ है? काम करी हम, नाम लागे बड़की के। देख लो अम्मा। हम तो हरदम वही देखी त खेतों में देखी त बाहरों देखी त, तो तू काम करे तू? सोवत ही, जा चाय बनाई के लिया एक दा। देखा अम्मा, अब इतना करे के बाद भी हमें इतना गलत गलत बोलत ना, अब बताओ का करी? अच्छा, घर छोड़ के चली जाई? नहीं, नहीं, जा चाय बना के लिया, हम तो पी लेई है, ओका दे भाई धुओ, जा लेके आवा लेके। ठीक है अम्मा। हाँ, लेके आवा, जाए दे, गई ना ताव दे के, जाए दे, हाँ, अब हाँ, सुबह जेत आए। ठीक है, चला, वहीं बैठा, हम आओ। हाँ, हम जाते कौड़क लगे। ठीक है। हाँ। आवा, सबके बने बने पिया दी हम। चली, हम चली चूल्हा मुँह झोंकी। अरे माई रे। चा, बूढ़ा पिए चाहे जिन पिए, हमारे का लगब ठेंगा बांग हमरे खाए बा। हम न चाय पी न भाई पियाऊ बने के। जा, दुनिया सास पतोह चाय के शौकीन है, बनवा पियावा। मर्द भाई तबीयत। कैसन इतना खांसत हो? का यार, दिमाग जिन खराब करा। अच्छा, ई बतावा। का? पूछी? नहीं भोंका। कुत्ता थोड़ी ना है जौन भोंकब। का टन्नात हूँ? टन्नात हूँ। अरे, कैसन तोरे देवरनिया में सुसिया हमेशा किचकिच किचकिच होते हैं? अरे, का करबू, जंगर चौकी नहीं, नैहरे में कबो कुछ किहे नहीं है, यहाँ आए में कुछ करे के परत बा, फाटत बा। हाँ, हमरे सर्दी जुकाम बा, बहन जानी, तबीयत खराब बा हमार। वही तो हम देखत है, तोहार तबीयत खराब हो, तबो काम करे बदे। कितना बुखार बा हमरे। अरे मोरी हमसे ज्यादा तोहई गरम हो। हम कहत रहे ना, हमार इतना तबीयत खराब बा, बूढ़ा हमरे एक गोली ना देवावत है। कैसे कही भतारे से कही, भतार कहे माई से कहा, माई कहे भतारे से कहा। अब कैसे जाए दूसरे बॉयफ्रेंड पटाई? अरे हमसे कहा तू, हम लिया के दे दियो थी बहनी। पर हम जनते ही रहे, तोहई हऊ एक है हमार। कम से कम हमार ननद ना है, कम से कम बगले के ननद है, समझत हिन, हमें नेखे वड़ा पाव ली। ए, वड़ा पाव ना तो घोड़ा पाव लिया के दे देई। बजरिया मिलत का घोड़ा पाव? घोड़ा पाव। कहा थी तुम्हें दर्द के दवाई लिया के दे दे, तो कहा तू हाँ लिया के दे दा। अरे घोड़ा पाव खाई है। उ है ना, जुकाम उखाम पकड़े में ना थोड़ा चटपटा कोनो चीज बाहर खाए मन करत है। काढ़ा बना के पिया सबसे बढ़िया। के बनबै? हम देखा, चुप रह तू रानी, तू तो सुना, देखा, ये सब बोले ना चाहती बगल के रही, लेकिन देखो रोज रोज के किचकिच किचकिच ना अच्छा ना होते। हमें समझावत हूँ, हमार आवाज कबो सुने हो, ओए माई ना। हमें जैसे समझावत हूँ, लोग लगा बैठ समझावा कर। अबे नहीं, तू इतनी सीधी हो, वो तो जैसे कटही कुकरी, हम झपट लेती तुरंते। हम इतनी सीधी है जैसे जलेबी सीधा रहा है, पर उन्हें का बतावे। अच्छा बताओ, हमें लियो ने वड़ा पउवा। वड़ा पउवा। अच्छा दे दा, कुछ पैसा दे दे। पैसा ना, जा हटा यहाँ से। आए गो अपने लाइन पे? हाँ। खाली तैयार होके बैठी रहा तू। नजर लगाए दे तू। लिया थूक दे। छी, छी, छी। तो बोलबे आए हैं, का पूछे लगे का? बक। मन तो करत ना खसिया हमार तो वहीं लग जाता है, बहुत बढ़िया रहा। खांस खांस के मरी जाते ही हम। जा, जा, छोटको के लगे गऊ आग लगावा बिना, तोहार ते काम ही है बा। एहर के बात एहर और एहर के बात एहर, माई। अरे ऐसी कहाँ लहरिया जात हऊ? तो हाँ बेटा, हना भाई रहा, तू पैंट शर्ट चढ़ाई लेबू, थिलोरत कहीं चल देत हूँ, मार अरे तू इतनी ठंडी हो, देखत हऊ, पहिना ओढ़म ना तो ठंडी मार दी तो का करे, दुल्हावा तो ना हो। अरे दुल्हवा ना तो और कतौ सट जाऊ। अब तो चल। अरे हटा, हटा बहिनी। अच्छा, ये बतावा। तू एकदम मनसेधू जैसे पकड़ा तू कस के। अच्छा, सब बात छोड़ा। कैसे तोहार जेठनिया लड़त रही हो तोसे? अरे हमरा जेठनिया छोड़ा बहिनी, वो एकदम हमार ना दिमाग खाई ले गई हैं। एक कामे किरसी के नाई है। तोसी का बताई बहिनी, जानत हऊ, भा सबेर तू जानत हऊ कितना ठंडी पड़त ना। कोहिरा पानी बहिनी कहीं हाथ बटाई ले, छोटवार हो बेचारी करत, हम बड़ बड़वार है। लेकिन ना, मेकअप, क्रीम, ई सब ना उनकर काम होए। जब कोनो काम करत रहब, अगर बूढ़ा हैं, आए हाथे छोड़ के करे कि मतलब, तब बड़कई जनावे लगी कि बड़की कुल करत। देखाए मारे कि देखा हम घरे काम कुल करत ही। वही बिना तो बुढ़िया चढ़ा बढ़ा के रखे है। बुढ़िया वही की तरफ से बोलत रही, आज देखे हम कैसे बुढ़िया की तरफ से। कुछ नहीं, बुढ़िया हमार ना उ जौन रुपयवा चौड़ियान बा, बस उनकर मुँह वही रुपया से बंद बा। अच्छा, ये बतावा, तो आज तू बम्बई कमाते हैं, कितना इतना मेकअप करके कि कितना के देखावत हिन हो? ए, का जानी, हमरो भतारे के कमाई लेत हई, अपने भतारे के लेत ही हई। सही कहा था। हाँ। हमहू के लगत हो। अब भाई सच बोलब त खराब लग जात है, मुँह तो उनकर ओथा होइ जात है, और लड़ाई कह जाबो तो बड़ी तेज लड़ी ही। ओ वही देखी इतनी तेज फट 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 लड़त है, जैसे लगत है चक्की चलत है, तक तक तक। अरे तब कैसे उ लड़त हिन बहिनी, हम एकदम कहत हई ना। तू बहिनी एकदम गाय हो गाय, सही बताओ। हम तो देखत हई ना, जैसे छुट्टू साँड़े के नहीं गाँव भर दहजत हई ना, हम ये निहात रहे, हम अपने नैहरे चली जा। सही बात। जा, चली जा। अरे चली तो जाबे करब। नहीं, चली जा। और तू माई, आऊ पहले हमरे लगे पिन मारू, चली आऊ यहाँ पिन मारे। ए, का बताए हो तो सो हम? कुछ तो नहीं। का बताए तो बताओ जल्दी। ए, भाई, चढ़ाऊ भाग, भाग अपने घरे, भाग। कुकुर का जनी के हाँ कर। और तोहरे शरम ही आवत या, घरे तू पतोह हो, दूसरे के ऊपर तू गोजी लेके दौड़ा लेती हो। जे आग लगाए ने, तो ये बांस ने नटैया में डाल खड़ा कर दे। समझू? और तोहरा बहन बिटिया रहा, ऐसे क्या कह दे? हमार बात सुनो। तोसे बड़ बड़वा रही ने, कैसे बात करत हू तू? शरम बा कुछ? आ? उ ओकर काम का बा, जौने जौने घरे जात सबके घर में झगड़ा लगवावत है। तोहू तो बूढ़ा से झगड़ा लड़ाऊ है। हम का झगड़ा लड़वाए हैं? काहे नाई लगवाऊ है? का करे है? जब बूढ़ा के देखबू त हाथे से काम छोड़ लेबू, ओइसे बात चोट के करा करा। ओइसे तो ना करबू। छोटका देख, तोके पता है ना, हमें काम करे में मजा नाई आवत। तब हम सोचे थे हम तोहे मजा आवत है। बतावा ना। बोल दे तो वहाँ लजाए जाबू। नहीं, हम ना लजा, बोला तुम्हें जेथा मजा आवत होई, तू ही मजा ले। तब हम सोचित ना कि बूढ़ा की ना लागे कि हम नाई करित, एक नाते कुल कमवा तू ही संभाल ले, थोड़ा बूढ़ा के नजर में हम अच्छी बने के कोशिश करित बस। तीन आज कब तक हम ऐसे घरे में रहब? कब तक हम नौकरानी बन के रहब? बस ठंडी भर। ठंडी भर? हमरे ना ठंडी लागत, हम मनई नाई है। तू बहुत मजबूत दिल के हो, नहीं से। और तू? तू कमजोर दिल की हो? हाँ। केहू सामने बात करे को तो बड़ी दिल वाली हो जाबू। अरे ढट तरीका डांट के दहाड़ के बैठबू, ऐसे तू कमजोर दिल की हो? के कहे तू कमजोर दिल की हो? तू कहा तब तो मानी। अच्छा, कुल लड़ाई झगड़ा छोड़ा, चला अम्मा चाहिए मांगे बने दे दे। अम्मा दे दे, अम्मा के चाय लेके आबू, तू लेके आबू। हम जात हई अम्मा के लगे कौरा तापे, तू जा चाय लेके आवा। बनाए के हो? तू बनवा हो। बने दे, हम लिया के दे दी। जरूरत नहीं है, जब अम्मा तोहे अढ़ाई हैं तो तू बने के लियावा चाय दे उन्हें। यह बात तू समझतू नहीं। ई नहीं, हमरे जंगरे पे कई दिन कूदबू तू? अबे बिहान अतार भाई बाप आ जाए तब तो बड़े फर्स्ट क्लास चाय बने के लिए आए के देबू। कि कैसे मनाई? औ हम जब वह सास है, एक घोट चाय मांगत है तो तोहे 17 दान सोचे के पड़ता। तो जा बनाई ले, नाई चूल्हा बारे के बात गैस ये बनावे के। जंगल चोटिन मनई है नहीं। जा बनाए के लेके आवा। सुन, सुन, सुन। हाँ। तोहे बिना ना 2000 के साड़ी मंगवाए है। हाँ? 2000 के। कैसन बा? बहुत सुंदर बा, जैसे हम पहने आई ने। हाँ? एकदम ऐसे तू पहन लेबू ना, का बताई गजब, हर जगह तोहई तोहई नजर आउबू। सही में? हाँ, गोभी उठाई ले। हाँ। अरे मोरी। और सोचत रहे ना, साड़ी ले आई है और जैसे हम पहन के चली थे ना, देखा तो हम कैसे पहनी थे, देख लेबू ना। ई ना, मंगाए कहाँ से? दिल्ली से, दिल्ली से साड़ी मंगाए 2000 का। दिल्ली वाला जीजा दिए हैं का? दिल्ली वाला कौन सा जीजा जी है? पागल हो का? हम सोचे कि वो पटाए हो। पागल है का? तोहार भैया का करी तब 10 जने के पटौबे करब। कहीं तू हमरे मनसेधू के वही में अपने बस में कह के उन्हीं कमाई हमें ना मंगाई के देते हो। ले, अब कुल बात होई गई, अब मनसेधुए इनका परेशान बे। पागल वागल हो का? अच्छा, ले चाय बनाई। चाय बनाई के लेके आवा, हम अम्मा के दे दे। और संझा के पूरी सब्जी बनवा। सही में? हाँ। हाथ ना बटाऊ? साड़ी लेबू? हाँ। हाँ, तब चला, गोभी उठावा जा। ठीक। जा, जा, गोभी उठा, उठा, उठा। ठीक बा। उठावा जल्दी जा। ठीक बा। फटाक चाहिए बने के लिए। तो क्या? गोभी लेके आई ना? हाँ। ठीक। जा, जा। हाँ। जा, जा, तुम आई नहीं थे। बाजरा लाल चाहिए निकले, भगवान कसम। एके रच के लालच का देते, लत बदलत है। 2000 साड़ी ले कैसे खोई गई? भाई आवा, तो 100 रुपये की साड़ी न दे रहल चाहा, माई ने। अम्मा के चाय दे देत है, ओकरे बाद आज बड़े दिन पे हमार जेठान हमरे लिए सोची है, नहीं तो अपने लिए जौन बढ़िया बढ़िया साड़ी पहना के लहराए के चले। अबे ना, जेठान के मिलाए रहा, वैसे चार छठे जब साड़ी मंगाई लेब ना, जब जान जब कि अब हमहू चले लाए होई के ना, तब इनकर दिल तोड़ब अबे ना। ये अम्मा, ला, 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 चाय ला, चाय। जरा जिन जा। गिराई ना। ये अम्मा, पी ला, अच्छा, पी ला, पी ला। कैसे बताई, अम्मा के बताई, खिसियाई ही, खुश होई, पता नहीं। का भा? ये अम्मा, आज हमें 2000 के साड़ी आवता। कहाँ से? अरे, दिल्ली से आवता। के लियावत? अरे, जेठान जी मंगवावत हईन। अरे बप्पा रे, जेठान जी, एक टिकली, एक वो सामान ले मंगवे नहीं करते, तोहे 2000 के साड़ी देइहैं। अरे, कही ना तऊ कि तोहे 2000 के साड़ी मंगवाई देत है। भोचे के भोचड़े रह जाबू जिंदगी भर। एकर मतलब का, ओमे साड़ी ना लइके अइही का? तोहाँ साड़ी ना कहा तो मंगवाए है हम। अरे चल तू। झूठ बोली ना। चाहिए बदे झूठ बोली है। वैसे कहत है तो ऐसे बनाए बनाए लियाव खियावत रहा हमके। अब का मजाल है, तू चाय पाई गऊ, दोबारा हमरे हाथे पाई गऊ। अगर हमें साड़ी ना आए ना, हम चाय खाना कुछ ना बनाई। तौने कही ना कि चला संझा के पूरी सब्जी बने। ए, तो हम का की है? आगे चलत हन पीछे, तू ना आए क्या वो कहीं है? अरे, तो हमें चाहिए चाहबै करे। तो जब बने तब तो पउबू। ए, तो तू बना के नहीं दे सकती? नहीं, अब काम करही तो दोनों पतोह करही, ना करही तो कौन करही? अब हम ना करब। भैया, दोनों जे चली जाए अपने अपने नैहरे। तू हूँ चली जा अपने नैहरे। हम काहे अपने नैहरे जाए? हाँ, पतोह ना सुधार पावत है, नैहरे चली जाई। जब तू बूढ़ा होई कैसे बोलबू, तो पतोह मनमानित करबै करे तोहार। ऐसन करा ना, तू जा, जा, दोनों जने निपट लीजिए। जब हाँ, पहले ठीक बा। 2000 के साड़ी ले लो तो बताओ। ठीक बा, हम दोनों जनी निपटाई लगब, तो बीच में आऊ जिन तू। हम नहीं आउब। हाँ, ठीक बा, हम उनसे निपट लेत हई। हाँ, हाँ। जा। अच्छा, अच्छा, ये गरमा के नाई लेके आऊ, ठंडा लेके चाह चली आऊ है। सब पागल है एकदम से, ठंडा ठंडा चाह में लिया के देने, कहते ला पी ले, हम पी ले है, ढकेल ले है, चली।